आज यह दूनो जन का हम छोड़ब नाई भइया, छोड़ब नाई, चाहे जवन मन जवन होइ जाए। हम्मे जैसे इनके लोग मारिन है ना, यन्हें हम जेल का हवा ना खवाएन बनवारी के और कल्लू के, तो यनही काव जनिहैं। आज हम छोड़ब नाई। चलित बाटी, पहिले भौजी से हम शिकायत कई के वरहन दई दी वन्हें, ओकरे बाद तब जाब थाने पे रिपोर्ट करब। हम्मे जैसे मारिन है, वैसे वन्हें हम जौधी कुटवाए नाई दियबे, तौधी हमरे जियरा में हमरे तसल्ली नाई मिली। काहे से मने बताओ, पुरबहा से हम बतियावत रहन, अपना प्यार मोहब्बत करत हैं, तब हम्मे कौनो जलन नाई होत है। हम पुरबहा से बैठ के प्यार से दुई बात बतुआए काव लिहन, वह हम्मे आए कूट दिहिन है। अब वन्हें हम छोड़ब नाई, वनके नाव हम रिपोर्ट जरूर कराइब, और बिना रिपोर्ट कराए हम मान नाई सकित। कल्लू जवन बाटें, कल्लू 10 रुपया 20 रुपया जवन बहि जात बाटें, वह आए हम्मे एक लात मारिन है। मने बताओ भइया, तोहरे लोग हमार मारिन मूड़ फोर दीन है। अब इनके दूनो जन का हम का करी? जौधी क रिपोर्ट हम कइ नाई देबै, और इनके दूनो जन के जेली का हवा नाई खवाई देब, तौधी हम चैन से नाई बैठब, चाहे घर बिकी जाए, चाहे खेत बिकी जाए। का हो भइया सुखे, ई मूड़ ऊड़ कहाँ फोरि लिहौ है? हम तो सुनेन है कि तुहें कूट दिहिन है बनवारी, गउँवा में बड़ा हल्ला बाय कि तुहें मार पीट दिहिन है, लेकिन चाहे जवन करिन, यस नाई वन्हें करे लायक रहा। मने यस मारे चाही, मने आदमी के हाथ गोड़ टूट जाए, बनवारी के यस नाई चाही। लेकिन भइया सुखे, तू गलतिया कवन करे रहो, हम यह नाई समझ पाइत है, बिना बेजाही काहे मार दिहिन है बनवारी? अइसन तो वन्हें करे के नाई चाही। लेकिन सुखे, हम तो जानित है कुछ गलतिया तोहरो रहा होई भइया, काहे से कि बिना एक हाथे ताली तो बाजत नाई। गलती तोहरो कुछ रहा होई और गलती वनहू कुछ रहा होई। मने बताओ, कौनो गलती करे हुए तब बताओ। नाही काका, आज हम रुक नाई सकित, हम जाब FIR कराइब वनके नाव। वह हम्मे जैसे मारिन है, वैसे वनके नाव FIR कराई के, और वन्हें जौधिक हम जेल के अंदर नाई कराई दियब, तौधिक सकून से बैठब नाई, चाहे हमार घर बिक जाए और चाहे हमार खेत बिक जाए। और गलती हमार कौनो नाई रहा काका, जान लियो, हम्मे जस मारिन है, वही खेते में लथियर लथियर सब जने, दूनो जने, कल्लू ओनहू, कि अब काव तुमसे बताई, वैसन तो धोबी कपड़ा नाई धोवत है, जैसन हम्मे धोइन है इनके लोग। अरे भइया, बतिया तो उहै हमहूँ पूछित बाटी कि मने भय काव रहा, जब कुछ बतइबो तबै न हमहूँ जान पाइब। मने सच्चाई के पर्दाफाश करब भइया जब, लेकिन कुछ जानकारी रही तबै न सुखे। अब बताओ, FIR करे झूठे कौनो फायदा नाई है भइया, लेकिन अब जाबो तोहू से पूछिहैं और वनहू से पूछिहैं, और जनते हो पुलिस दरोगा लोग भइया, जेकरे पास रुपया पैसा होत है वही के सुनत है ढेर, नाई तो केहू के सुनते उनते नाई। अब तुहू से लीहैं, वनहू से लीहैं, और सुलह सपाटा कराए के कहिहैं चला जाओ, जानो तो सच्चाई के बताओ और पे विचार कइ जाई भइया। ऐसे जज्बात में आए के कौनो फैसला नाई लेवे के चाही। तू बताओ हमें कौन बात रहा, वह विषय में हम बनवारी से बात करबै। देखो काका, अब कुछ रहि नाई गए। हम वन्हें बहुत शरीफ जानत रहन और कुछ कहत नाई रहन। हंसी मजाक जवन होत रहा तवन होत रहा, लेकिन आज हद कइ दीन है, अब हम छोड़ि नाई सकित वन्हें। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, मने सुखे भइया, ई कैसे तोहरे चोट लाग गए हो? भौजी, चोट नाई लाग है, चोट नाई लाग है, जवन तोहरे बाटें बनवारी, वनही हम्मे मारिन है, वनही और कल्लू दूनो जने मिलके मारिन है। दूनो जने मिलके हम्मे यस कूटिन है, यस कूटिन है भौजी कि तुहसे काव बताई। वैसन तो धोबी कपड़ा नाई धोई, जैसन हम्मे धोइन है सब जने, दूनो जने मिलके वही खेते में। लेकिन वह काहे मारिन है? इतना तो तुहे मानत जानत रहिन, तब्बो इतना लड़ाई झगड़ा होत रहा, लेकिन तब्बो ऐसा नाई करत रहिन। लेकिन काहे मारिन है तुहे? वह दिना मोटरसाइकिलिया से लड़ाई दिहे रहो, एकरे नाते तो नाई मारे होइहैं, काहे से हम समझाए बुझाए दिहे रहन उन्हें कि रहै दियो, गलती होई जात है, एक्सीडेंट होई जात है, मोटरसाइकिल केहू तेज चलावत है, केहू स्लो चलावत है, वो में कौनो बात तो नाई रहा, वका कत्ती तो हम उन्हें समझाए दिहे रहन। लेकिन और कवन बात होई गए सुखे भइया? भौजी, कौनो बात नाई रहा, बिना बेजाही क हम्मे मारिन है, जानियो, बिना बेजाही क मारिन है, कौनो बात रहा नाई। ना, हम मान नाई सकित। इतना बड़ा बड़ा मैटर होई जात रहा, तू बात वनके हजम कइ लेत रहो, वह तोहार बात हजम कइ लेत रहिन, हमरे तक नाई बात आवत रहा। लेकिन मामला ई तो हमें कुछ गाढ़े लागत बा काका, काहे से कि न यह बतावत है न वह बतावत है, कौनो न कौनो बात तो बाय, और बहुत गहरा बात बाय। नाई तो ऐसन तो सिचुएशन कब्बो आए नाई रहा मारपीट के कि मूड़ फोड़ दिए। अब दोनों जने इकट्ठा हुए तबे बात समझ में आई कि भय रहा काव। ऐसन है बच्चा ना, अब बनवारियो गोहराओ और कलुओ गोहराओ, और जे जे वह रहा तेका तेका गोहराओ, बिना जौधिक सब जने सामने नाई हुइहैं तौधिक फैसला होए नाई पाए कि भले गलतिया काव रहा, मने बनवारी मारिन सुखे का तो काहे मारिन और कौने नाते मारिन। नाई, नाई काका, अब बातचीत करे कौनो बात नाई है, जानेउ, कौनो मतलब नाई है। जैसे हम्मे मारिन है, वैसे हम पुलिस बोलवाइ के वन्हे पिटवाइब, और लइके थाने में जइहें, जौधिक वनके पिछवारे पे डंडा नाई परी ना, तौधिक वो सुधरिहैं नाई। जानेउ, हम्मे बिना बेजाही के जवन मारिन है ना, हम भुलाए नाई सकित है काका, जान लियो। तोहरे लोग भुलाई जाबो, लेकिन हम नाई भुलाब। हमरे ऊपर डंडवा परा है ना, हम जानित है कितना दर्द भा है काका। अच्छा, ई बताओ, चलो मारिन है, बोलवा के पूछ जाई, लेकिन चंपा जानत ही कि मार गयो है तू, और के मारिस है? नाही भौजी, चंपा के बारे में कुछ नाई पता है। तो चंपा हई कहाँ, वन्हे बुलाओ। बच्चा, हमरे कुछ समझ में नाई आवत है, एमें चंपा का करिहैं? काका, तू बात समझते हो नाई, इनके दोनों जन के मुंह से उगलवावे कत्ती ना कुछ जुगाड़ हम करित बाटी। काहे से जौधी के जानत हो कि नाई, जौधी बीन नाई बजाई जात है ना, तौधी सांप मस्त नाई होत है। और इनके लोग का राज खोले कत्ती ना चंपा गोहराई बहुत जरूरी बाय। और चंपा अइहैं तबे राज खुली। बच्चा, तोहार खेला हमरे समझ में नाई आवत बाय। और अब जवन फैसला करे के होए भाई, तुही करो, हमार दिमाग तो हैंग होइ गए है। काहे से कि बनवारी काहे नहीं मारिन, ये काहे मार खाइन, कुछ हमरे समझ में नाई आवत है। कौने नाते इनके लोग के झगड़ा भय, ये कहत हैं कि कौनो बेजहिये नाई हम करेन हैं, और बनवारी कहत हैं कि नाही वह बेजाह करिन हैं। तो वह बतिया हम समझ नाई पाइत है, कौन बेजाह ये करिन है, कौन बेजाह वह करिन है। हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा। अब बात बचा कलुआ के, कलुआ के बुलाओ और बनवारी के बुलाओ, दोनों जन के यहीं बुलाओ, चंपो के बुलवाओ, सबके जन यहीं बुलवाओ और यहीं सबसे पुछाई जा कवन बात रहा, कवन बात नाई रहा। का भय हमार जिज्जी, का करे गोहरायो है? हाँ, कौनो बात है का? चंपा, एक बात तू हमें बताओ, झिनकुक बप्पा का ये कहत है कि हमें झिनकुक बप्पा मारिन है, लेकिन कौने नाते मारिन है इन्हें, ई तुहे जानकारी बाय? अब जिज्जी देखो, जानकारी तो हमें नाई है, लेकिन इनके दोनों जने यह साइड बहुत यहर वहर खेते खरिहाने और हरदम भाग भाग रहते रहिन, और दूर दूर से हमें कुछ समझ में आवत है कि इन्हें कुछ मेहरारू वाला मैटर बाय। काहे से कि हम दूर दूर से सुने रहन। अब सही बात तो बड़े जने आवे तबे बताए पइहें कि कवन बात रहा, कवन बात नाई रहा। भैया, लागत है फिर हमार देहिया टूटी। अबहीं तो बनवारी भैया कूटे रहिन, लागत है अब की चंपो कूटी। बाप रे बाप, ई तो मैटर कुछ दूसरे दूसर निकरत बाय। रुको, अब उन्हू बुलवाई थे दहिजरू पूत के, तब हम इनके दोनों जन के दूध के दूध, पानी पानी करी थई। ए झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो, हे आओ तो, और कलुआ तहूँ आओ। का हो झिनकू के अम्मा, का करे गोहराए हो, कोनो काम बा का? नहीं, ई पहिले बताओ, तू सुखे भैया काहे मारे हो? काहे मारे हो, ई पहिले हमें बताओ। वह का बताइहैं, बताइत हम बाटी। एक मिनट ते कलुआ चुप रहो, तू से नाई हम पूछित बाटी। यन से हम पूछित है, काहे मारिन है सुखे भैया के, हमें ओकर कारण बतावें। वह कहत है हम कोनो बेजाह नाई करे रहन, तो तू ओकर कारण है, काहे मारे हो, काहे मारे हो, पहिले बताओ। सुखे बताई दी का, काहे मारे रहन तुहैं? आय, बोलो तो बताई देई। भैया, लागत है हमें पिटवावे फिर से प्लान बा इनके लोग का का? नहीं तो बतौते हो काहे नहीं? सुखे से का पूछत हो? तू हमें बताओ ना काहे कत्ती मारे हो है? बड़की अम्मा सुनो, हम बताई थे काहे कत्ती मारिन है ये, और हम इन्हें काहे कत्ती मारेन है। मने बताओ, मोटरसाइकिल लेके नया नया जात रहिन, तो हीरोगिरी करे के नहीं कौन जरूरी रहा? बड़के बप्पा से इनके लफड़ा रहा, तो हम्मे ये काहे ठोकिन? हमार 10 दिन से गोड़ पिरात बा, वही मुंह मलमल के हम चलित बाटी। मने हमारे इनसे कौन दुश्मनी रहा, जौन हम्मे ठोक दिए रहिन? वोकरे कत्ती तो हम मारेन, और बड़के बप्पा के इनके दोनों जन में काहे नाते झगड़ा भा है, उ हम बताइत बाटी। पुरबहा के बुलाए रहिन सुखे काका मिले कत्ती। जानो, अब पुरबहा आए रहिन इनसे मिले। अब बड़के बप्पा देखिन, तो इनके रहाइश नहीं रहि गए। प्यार ये करत हैं और मजा वह मारत हैं, तो यही मामला कत्ती दोनों जन में होई गए। अब पुरबहा तो भाग लिही बझाई के। अब इनके दोनों जन में खप पटकी पटका भय। अब इनके दोनों जने अपन मारिन, तो ये ढेर मार दीन। सुखे भैया तनी कमजोर पड़ गइन, सुखे काका तो वह नाई मार पाइन, बस ये वही डंडा धरा रहा, उठाई मार दीन मुड़े पन के, बस मुड़न के फूट। यही मामला रहा, और कौनो मामला नाई रहा, जानियो। जाओ ससुर नहीं कहे, यतना उमर होई गए तोहरे दोनों जन के, अबहीं दूसरे दूसरे मेहरारू के चक्कर में परा रहत हौ। हैं, हीरा ऐसस मेहरारू अपने घरे रहि के, अउ वका तोहरे लोग माटी समझे हौ। ऐसन है पतोहिया मोटकी बच्चा, अब यन्हे बनवारी तय संभार, और चंपा बच्चा तू यन्हे संभारो। हम चली, अब हमार काम नाई बाय, जवन काम बाय तवन तोहरे ही दोनों जन के काम बाय। अब इनके दोनों जन के तोहरे ही लोग समझो बूझो और समझाओ। दहिजरुक पूत नहीं का तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए, इहे कुल तू करम करत हौ। ले तुहें भगवती माई लूट के लइके जाए, हैं? हाँ, जाओ, पुरबहा के चक्कर में बहुत परा हो ना, अब तोहार मजा हम निकारित बाटी। अरे भैया, ई तो महाभारत छिड़ गए। हम तो नाई सोचे रहन कि दोनों जने कूट जइहैं ऐसन बात बताए से। अभी तो भैया दोनों जने कुटाई गइन। माई चक्कर में परा है, माई चक्कर में। आपन घरे मेहरारू बा, उ नाई इनके देखात है। एक साड़ी दहिजरू क पूत कहियो खरीद के लाइ नाई दीन है। अउ अन्हे कत्ती टिकुली, बिंदी, सियनुर कुल भतार काटो कत्ती खरीद के लइके जात हो। दहिजरू क पूत तोहार खटिया निकरे, तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। 5 दिन से कहित है नैहरे छोड़ दियो, नैहरे छोड़ दियो। दहिजरू क पूत नहीं के, सिंकिया पहलवान भय बाटे, दुई दुई मेहरारू रखी हैं। भसुअट चाही राखे के, एक ठो तो राखी नाई पावत हो, अउर तोहरे दोनों जने दुई दुई चक्कर में परा बाट्यो। आज तोहरे दोनों जने के अच्छे से मेहमानी बनाई दियब हम। अरे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, गलती होई गई, ऐसन अब गलती नाई होई। अरे चंपा, छोड़ दियो, मरे के काव मारत बाट्यो, पहिले बनवारी भैया हम्मे कूट दिहे रहिन, अब मरल के फरले काहे फारत ही, रहाई दियो, अब रहाई दियो, अब नाई, अब कब्बो जिंदगी में ऐसन काम नाई करब, छोड़ दियो, छोड़ दियो चंपा, छोड़ दियो, तोहरे अम्मा कसम खाए कहित है, तोहार कसम खाए कहित है। दहिजरू क पूत नहीं के, आपन कसम खाओ, हमरे अम्मा हमार कसम काहे खात बाटो, हम्मे जल्दी मरे के बा का? भैया, आज तो होई गए दोनों जन के कुटाई। और सुखे काका कहत रही जाई थे पुलिस थाना पे, गए होते तो वहीं और कोई पिछोड़वा पे मिलत चारि चारि डंडा यनहू के वनहू के, तब सही होई जात है। चलो, जवन होत है तवन अच्छे होत बा। कुटाई गइन तो दुई चार रोज सुधरा रहिहैं, ओकरे बाद तो फिर देखा जाई का होई का नाई होई। तो भैया, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बतायो। बहुत बहुत धन्यवाद। और आरके टच कार्टून के जे पहली बार देखत हो, चैनल के सब्सक्राइब जरूर कर लियो। बहुत बहुत धन्यवाद भैया। हंसते रहो, मस्त रहो, खुश रहो, आरके टच कार्टून देखते रहो। तो भैया, अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, nice video, very funny video, good video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, nice video, very funny video, good video, super से ऊपर वीडियो, एक नंबर का वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, लिखती हैं, सबसे पहले तो मोटका जिज्जी, आप बहुत खूबसूरत और क्यूट लग रही हैं, और ललका जिज्जी, मोटका जिज्जी, आप लोगों को ऐसा नहीं करना चाहिए। दखिनाहा जिज्जी, आपको भी ऐसा नहीं करना चाहिए। आप सब दोस्त हैं, आपस में ऐसे झगड़ना नहीं चाहिए। बहुत अच्छा वीडियो लगा हमको। कल्लू, फुलगेना के चक्कर में किसी अच्छी लड़की से शादी कर लो, और बनवारी जी, पुरबहा और चिदोरन की बहू के चक्कर में मत पड़ो, छोड़ दो। मोटका जिज्जी, साथ रहो प्यार से। बहुत ही अच्छा वीडियो आप लोग का लगा, गुड वीडियो। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। विजय यादव जी ने कमेंट किया है मुंबई से, लिखते हैं, मेरी मम्मी आपका वीडियो बहुत देखती है। कल्लू उसका और फुलगेना का गाना बहुत ही पसंद करती हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, और आपके मम्मी को हमारा प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद चैनल देखने के लिए, हृदय की गहराइयों से उनका स्वागत है हमारे चैनल में। हम अच्छा अच्छा वीडियो और डालेंगे, आप देखते रहिए, खुश रहिए, मस्त रहिए। बहुत बहुत धन्यवाद कमेंट करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, फुलगेना को छोड़िएगा मत कल्लू, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो कल्लू जी, जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रियंका जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। शिखा शर्मा जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता पटना से कमेंट करते हैं, लिखते हैं, very nice video, very good video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, कल्लू भाई तुम एक काम करो भाई, संन्यास ले लो, सबसे अच्छा प्यार मोहब्बत और की कहानी ही खत्म हो जाएगी। Good video, very nice video Kallu भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, सुखे भैया, बनवारी जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अजलान अशफाक भाई जी ने कमेंट किया है, एक नंबर वीडियो, सुखे को अच्छे से कूटो, love you RK touch cartoon family. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।